लागत आज चाहियो न मिले। ई सार जब से लॉकडाउन लग, तब से हमरे सब चाय पिए के मोहताज हुई। मम्मी, 10 रुपया दे दा। कहत हई हमका परेशान जिन करे। पुजवा के पापा, ए पुजवा के पापा। का है रे? देखत ह, घरे में एक फूटी कौड़ी नाहीं ना और 10 रुपया मांगत हइन है। 10 रुपया हो त हम जहर खाए के ना मर जाइत। ए भगवान। अपना बैठे बैठे खटिया तोरत है, लॉकडाउन में कमाए के ना कुछ, और तोहार लड़कियो फूकै लाए हन। रोज दिन भर इन्हें सब पैसे चाहे। अरे लइका है, दे नहीं दे तू काहे? लड़किया ना, लड़किया के पोछ हन। सबेरे से मारे हन, एकदम जीव बीवा के धइन आए हैं इन्हें। जियरा बीवाई है ना तो मारब इनकर कनबोजवई लाल हो जाए। तोहईं खूब मन बढ़ाए है। एक तो अपना बैठे बैठे चापत है, न कौनो काम न धंधा, और बिटियो के कपार पे चढ़ावत है। लॉकडाउन में तो मनइन के काम धंधा बंद बा, मेहरारून के का, दिन भर तोहार सब फरमाइशे पूरी करत रह, ई बनवा, ऊ बनवा। माई बहिन तोहार रहन कौनो काम के नाई, इनाई चली रची मदद कराई ले। खाली दिन भर नगद नगद खाए के चाहे, ई बनवा, ऊ बनवा। इनकर माई बहिन ई ना कही कि चली पतोहिया का और भौजैया के थोड़ा मदद कराई ले। एक जनी महारानी आई है न ससुरे से जांगर चोराई के, ये हमरे भतारे कमाई पे उड़ई बिदा खाली। न कौनो कामे के न धंधा के। लॉकडाउन में आए के ही अटक गए हैं, हमरे भतारे कमाई पे उड़त हइन इतना। वैसे ही ये आग लागो लॉकडाउन, कमाई धंधा होत नाहीं ने। भतारे के मरही एकदम हमरे कंगाले कह के छोड़ी, सोड़ उपारने ही। इनकर माई कम रहिन जौने नहु चली आइन। एक तो इनकर ससुररवो वाले ना के पूछत तन कि आई अपने पतोह के लिए आई जाई। ओइसे इनकर कर्तव्य बाटे त के पूछे। बरसात के मौसम बई, पकौड़ी कौड़ी बनौतू? पकौड़ी नाहीं बा तोहई आगी बनाई देबई। बुढ़ाई दाई इनकरे जीभी मा आग लाग बा। इहे तेलवा वहाँ जिभिये धइ देब ना, जिभिये छौका जाए। ढेर मन बढ़ाब जवन तोहार से के। देखात नाहीं ना, तेल इतना महंगा होइ गवा बा। पूड़ी बनाई दे, लूड़ी बनाई दे, दिन भर इनकर से फरमाइशे पूरी करत रही। हे देखा सुना, दाली में जीरा मिल जाए ना, उहे बहुत बा आज के जमाने में, इतना महंगा तेल बा। अब फ्राइयो दाल ना मिले। बड़ा आया है। ढेर नौमन के जीभ होए ना, तो धइक सोलगाए देबई। इन्हन मारे हन हमार जियरवा एकदम उबिवाइ धइने। दिन भर काम करत करत हम त मर जाता ही, डंगरान जाता ही है। और एक ऐसन मनसेधू मिला बा ना, एका फूक दे जाए जाए, कौनो काम ही नाहीं है। लॉकडाउन में बैठे बैठे खाली चापत हन, लड़के ना मन बढ़ाए हैं। लियाई इतना पैसा, किडनिया हम आपन दुनो बेच देई, तोहार से एक भर जाए, तोरे लड़कन के भर जाए। इन्हें से रोज 10 रुपये, 5 रुपये चाहे, और ये बैठे बैठे खाली खटिए तोरत हन। जब काम ना मिलत बा, कहाँ काम करी? हाँ, ते का करबा, बैठे बैठे रोटी तोड़ा और उहे पड़ोसन के ताकत दिन भर, और का करबा? मेहरारू तो आज झरी झंड है ये बा, जब से बियाह भवा बा, झुझुआता जिंदगी जाता। नहीं, सही कहत हऊ, एकदम सही कहत हऊ। नाई कौनो काम धंधा मिले तो जाए के कतौ मजदूरी ही करा। मनई लॉकडाउन में जैसे नाई तैसे गुजारा करता। मेहरारू लड़के चलावे के बा तो कुछ भी करे। कहत का करी बेची? तोहार चलई सहूर ऐसे बाटे का तोहे काम मिले? घरे केहू आए का बोलावे चला काम करे? तोहसे निके बाटे। तोहरी नाई ये घर सोए घरे जाए के ना हम पचर पचर करत हई, समझू? जब कतौ निकलबा केहू देखे सुने तब न कहे कि नल्ला बैठा है यहीं। भूज ना है। एक महीना होइ गयो है हमारे छोला समोसा खाए। एक है दूसरे के मनसेधू हन, देखा चोरी चोरी रोज मेहरारू के लिए खियावत हन, और एक है तू झरी झंड भया, कमाई में तोहरे आग लग गई बा। लॉकडाउन में तो मनई गड़बड़ाई, चालू रखा। इहे तेलवा एक बूंद चुआ गई का जिभिया पे। बुढ़ी ना आए वहाँ तो ऐसे एक आग बनाई के खिया देबई। बुढ़ाई दाइन करे जीभी में आग लाग बस सोलगत हन। इहे तेलवा सब आज जिभिये छौंक देबई तोहार।